हे छोटकी, हे। का हवा? 9 बजत बा, आज अतवार है, त एकर का मतलब, 9 बजे तक सुतबी? सोई न का? ड्यूटी कई के आई थे, थकित नाई क्या? खनवा के बनाई? हमरा लोगन खाली जिम्मेदारी ले ली का खनवा बनौले के? त और का करबू, बड़ी हऊ त। बड़ी है, हम खाना बनाई त छोट होई कि सुतबी 9 बजे ले? हाँ। हमार भतारे कमात, हमहू कमाइत, हम देइत है, तार भतार का करत है? का हमार भतार ना कमाई के देत का? मानत ही हम ना कमाई, लेकिन हमार भतार तो देत है उतना कमाई के। हाँ, बड़ा तार भतार कमाई के देत है अम्मा के, जुड़ाई जात है ना अम्मा। नहीं, अम्मा के तो कब्बो ना अटल है, तो का करी? हाँ, दाब दाब तू धरबू, आ कहबू बूढ़ा लेथिन। हम धरी थे बूढ़ा खत्म जात है। मनसेधू काबू जिन भेजा। का वैसे ताकत हऊ? हाँ, खाई ऐसे जाबू ताकत का? हऊ। चल के खाना बनावा। ना बनाउब, अम्मा के बुलाई का? बुलावा अम्मा के। ढेर बावत हऊ। अम्मा चढ़ौले तू कपारे पे। हाँ, तोहई ना चढ़ाए हैं। नहीं, अम्मा ना चढ़ाए हैं। तोहई उतारे हैं सीढ़ी पर से नीचे। हाँ, हमो कमाई त हमो चढ़ौतिन ना। हाँ। कमात हो त आग मुतबू घर में। तू छोट का बड़ा करबू? कौनो अदब लिहाज ना रह गया लो। बड़ी हो, बड़ी तरह रहा, ना मार देबे हाथ खींच के। अच्छा, ये कमात हऊ, ये पढ़ावे जात हऊ तू? हम बच्चन के छोट छोट पढ़ाइत है, समझू? ये संस्कार दे तू का कि अपने बड़न के मारल करन जाए की? हाँ, तोरी तरह जे रहै। अब जाती बूढ़ो से आज निपटी ला ने। ए राम, अम्मा के बोलावत है ना, कहाँ जात हऊ? बुलावा आज तू। हे अम्मा, बतावत है, तुम्हें मरवाउब आज। काहे ना, ये सीखले रहा। हाँ, झूठ झूठ बहकाई के मरवाउब, कह देब अम्मा सोई रहे, उठावत रही। हाँ। हाँ, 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 जिन कर। का भरे? अम्मा हो सोई रहे, कहतन चला उठ के खाना बना। तू का करबू बनाए त? ई बताओ अम्मा, ई छोट है कि सुत्ती 9 बजे हम खाना बनाई? त का भर रात भर उ ऑनलाइन क्लास चलावत लड़कियन के जूम ऐप पे, कइयो जने से देखे बतियात रही, बच्चन के कुल पढ़ावत रही, रात होइ गयो बेचारी के, 1 बजे त सोई है। त एकर का मतलब है अम्मा, हमरे लोगन ना रात भर काम करत रहे का? बड़ा मानत काम यार करत रहू, तू कमाई देता हूँ का अम्मा के? अच्छा, कमाई नहीं तो फिर हम सबेरे उठ के लग जाई, 9 बजे सुतल रहे। सोवे तो सोवत आता, तोहू कमाई के लिए, तोहू सोवा। अम्मा, हमार पटियैती करता है। देखत ना, ये एक काम कर, तोहू कमाई चली जाओ कर, हम कुल कई लेबै। दोस्त सब के कौ काम ना अढ़ाऊ। हाँ, जितना ही मेहरी भतार मिल के ना कमात हुई, उतना हमार भतार अकेला कमाई के बड़ा कमाता, कितना देत हैं? 2000 रुपये महीना देत हैं। कहीं 5000 रेंट चला गया, खर्चा चला गया, 10-12 हजार तो वैसे में गायब कर ले ही, 4-5 हजार तो तोहरे भरसा ही नहीं, 2000 रुपये देत हन, काव चले? लगबे ना करत कि हमरे भतारे के पैदा कैली, वैसन लगल जैसे कहूँ घूरे में से लेके आयल हो। घूरे में से लिए आए रहे। हाँ। हाँ। बड़की पतोई बेटवा के ना तोहरे कदर, छोटकी पतोई बेटवा के बड़ा कदर। छोटकी मन नगद बा, इतना दिन में आई हो, का मैं भी न कह दू। नगद बा ना, उहे अघवाई तू घबरा जब ना। अघवाए त अघवाए। हाँ। तुझी ना नून ना वही। केतना तू झगड़वा कर तू बहिनी, तार पटबई न करे। देखा, झोटा खोल के बैठल तो का खोले बा? पढ़ी लिखी है, तोहरी के नहीं गंवार ना जाए मूड़ तोप ले। अच्छा, पढ़ी लिखी बा ने? तब का? हाँ, बुढ़ौतियों में यह काम देई। काम तो देबे करे। हाँ, अघाई जाई है एक बूंद पानी ले। तहूँ अघाए, तो जुड़वाए है, ओकर बाकी बा। और ओकर एको काम अड़वा जिन करा, कितना देत महीने? 25,000 रुपया। और तार भतार 2000 देत है, एकर आदमी 10-12 हजार देत है। अपना दवाई धई लेबू, अम्मा खाली कुर्रे नोट थमाई देबू। अगर उ चाहे ते 10-20 हजार दे ने, पूरा 25,000 लिए टोटल हमें देत है, वही किराया जौन 5-10 हजार ओकर जाए बस। हाँ, बस उतने। कुल त लिए के हमें देत, तू का करत हूँ? हमार पतोह कमाता त पतोह हमार ऐसे सुख करे। हाँ, तो ठीक बा, हमरो नौकरी लगवा दा, हमहू जाब नौकरी करे। के तोहे नौकरिए पर रखे, जवन गुण बा तोहरे? कौने सहूरे गुने? पढ़े खाली लिखे खाना हो? बनाई? जहाँ जाबू ना, भगाई देही सब। अच्छा, हे छोटकी पतोहिया, एक काम कर, जौने स्कूल में ते पढ़ावत है ना, पूछ चपरासी उपरासी, कौनो जगह खाली बा, जो खाना वाना लड़कियन बिना बनवत ही। हाँ, काहे ना? जगह खाली हो जाए, बनवाई। ठीक बा। पढ़े लिखे ना आई हो तो और का मिले? खाली झाड़ू पोछा कर देबू, कब हुआं जूठ रहे, कब हुआं जूठ रहे। ये बुढ़िया के फूकल कुल हा, जौन आज पिद्दी भर के इतना तू अच्छा, बोला जिन, जा हट जे, तुरंत खाना पीना बनवा, जा निकला यहीं से। हम नहीं बनाई, अगर ई ना बनाई, त हमहू नहीं बनाई खाना, जान लिहा आज। ला देखा तू, खाना नाहीं बनवता है, हमार ओथा करता है। तै चिंता जिन कर पतोहिए, ये ना बनाई त हम तोका बनाई खियाउब ना। तै खाली बैठ के आपन तैयारी में रहो, अगर ई सोच के कैसे तोड़ और आगे प्रमोशन होए। हमार पटियैती करता है ना, जब हम नौकरानी धइले तब पता रहे। हाँ, यह बात सही कहे तै। एक काम करना, 2000 रुपये देथिन, वही भतार इनका भेजे 2000 में इनकर खर्चा चल जाए। तो ऐसे बढ़िया कह दे, ओथा जाए रे नौकर। नौकर का धइले? हमही सब नौकर धइले, इन्हें निकाल देई, जाई अलगे आपन बनवाई खाए। जे भतरा कमाई दे तब रखी अपन। हाँ, जाए जुटवाई, नैहरे थोका थोका दम्मा करत हईन त का होए? त चिंता जिन कर, बैठी रहो, हम जाते उनसे बनवाई थे ना। ठीक। ऐसे ना बनई, आराम कर लेते, थक गई होबे। गोड़ त ना पिराता? नहीं अम्मा। हम थोड़ा दबाब, ओसी दबवाउब ना। नहीं अम्मा, नहीं पिराता। पिरात है त रच के दबवाई देई ने। जाई देबू के अम्मा, ऐसे फूकै लाए हैं, तोहे गोड़ में जी। हाँ, बतियत सही है। एक गिलास पानी मांगत कहीं जा उठ के लाई ले। हाँ, ओका देही। ऐ जेठान हऊ त कावा, जब देवरान कमात हमाता, घर दुआर बनवावता, खर्चा देखता, त रच के कई देबू त कटी जाबू। जेठान सही घटी जाए उनकर। निकिल जहाँ जहीं का तो काम हेर देने, उहूँ जाई त ऐसी करी त के राखे? ऐ के रखे हो ना? भगाई दे, कहे या पोछा झाड़ू मरबई नहीं की। कोनी कोना छोड़िन देही। घरे काम होता ना न त कहाँ का तो नौकरी करही। सोवा तू आराम करा, हम काम करावत ही। खाना पीना जाता ही बनवाओ ना, कैसे ना बनाई। तू रेस्ट मारा। देखा, दाल ऐसे डलिया में गिरत बा, इखना एक डिब्बा में धर देई, त कमात हईन। हमार माइये बाप ऐसे रहेन, जौन ये घरे बियाह कर दिहन, जहाँ मेहरारून के कौनो इज्जते ना हो। पहिले जब हम आल रहली है, तो बुढ़िया केतना हमें मानत रहली है, केतना बुढ़िया के सेवा करत रहली है। अब बुढ़ियो है ना, तो पैसा पाए के भुलाए गइल कुल। खाली वही छोटकी के लइके उड़त बा, वही छोटकी के लइके उड़त बा। हम बनाए बनाए देई, तो अपने लोग बैठ बैठ भरिहें खाली। हमहू आज खाली पियजिया लहसुन छील के ऐसे दाल छौंक देब, टमाटर वमाटर कुच्छू न डालब दाली में। एम बतावा, एमे रच्छा रखल जाला सब्जी वाली डलिया में? इकना ई कुल अलगे कह दी, कुल के ठीका हम लइके बैठल है, कुल हमही करी। एनके लोगन के एको काम से ना, उ कमात हईन, उ कमात हईन, हमही खाली एक ठे ना कमात हई ना, तो यही से हमार कौनो इज्जत ना हो। बढ़िया ससुर कहूँ झड़ुआ पोछा लगावा, दुई पैसा कमा तब इज्जत होले। आज पैसा की इज्जत समझ में आवत हिय। नहीं त पहिले बुढ़िया हमरे पीछे पीछे लगल रहा है, पीछे पीछे लगल रहा है। और जब से ई छोटकी पैसा कमाए कमाए देवे लगल है, तब से खाली पैसा मरत ही और कुछ ना है। नहीं त पहिले हमार भतार एके निक लगत रहल, हमार भतार 2000 रुपल्ली भेजत, सुनावत ही सबके, सुनाए ले। समय बा न, हमार करमवे ऐसे न रहल होत त काहे के हमार माई बाप यहाँ बियाहवे कइले होतन? हमहू कहूँ गयल होइत अमीरे घरे। अबहिन ना बूढ़ा तोहरे समझ में आवत बा न, बुढ़ाई दइया आई समझ में जब परबू। काहे से अबहिन तो कमात बा, ओकर सरकारी नौकरी था ना, प्राइवेट नौकरी, कौन भरोसा कब निकार दीहैं। आ जब ओकर नौकरी छूट जाई, ओके इतना ऐश आराम दे देत हऊ, ओकर आदत पड़ जात हिया। तो जब तू परबू बुढ़ाई दइया, तू करी, उ कुच्छू न करी, तब तोहरे समझ में आई बूढ़ा, तब तोहर धुरमुस निकाली न। ठीक है, हमार पतोहिए बाटे है, इना के दुनो बेला घीव सीव पी के एकदम टनटनान रही, हैसे ही भाई है ने कई देखा कैसे होई है, आई रही बियाह के तैसे पतील के रही सी केस, यहीं आई बत एकदम हाँ शरीरे तनी होई गई बा। ए दुलहिन, छोटकी दुलहिनिया। का अम्मा? तोहे कही त घीव खाए जावा करा। अबे देखत हऊ एक महीना से लियाई है चुकऊ, एमन इतना घीव बटबई किहा। एक महीना में तू इतना 200 ग्राम घीव ना चुकई पाऊ? अम्मा, हम घीव नाई खाई। कैसे घीव नाई खा तू? घीव खावा करा, अच्छा होता सेहत के लिए। का अम्मा, उहे में घोर देता हूँ। बोलबू का ढेर? एक तो तोहार इतना फिकर करी था, ऊपर से कहत हऊ का अम्मा? अम्मा ना खाबे, मन नाई बा। ऐसे तड़ाक से मारब, ना खाई। अब हाँ, ओका देई ना, तो चम्मचे से ना, ऐसे कटोरिया लगा के पी ना आए भगा भग। एक तू हऊ, तोहे कुछ लिलाबे नाई करत। माई नहीं ते। चोरी चोरी काजू बादाम पिसुआ कुल इन्हें देत रही था, ले खा खा मोटा, तबे ताकत होए ना, पढ़ावे जाबू चिल्लाबू लड़कन के, लड़किया कितना पगलवावत हन। समझदार लड़के थोड़ा होत हन, पगलवाए ले जात होई। हाँ अम्मा, सही कहत हो। तब त पीबू न घी, एक रची मजबूत न रहबू त पावर कैसे रहे? अब आई ये तोहर जेठान देखा त देखा, घपा घप मार दे और डब्बा चोरा के धरा करा, ओकरे हाथे न लागई पावई। बहुत तेज खात है। तब का? रोटी में लगाए लगाए, भाते में नाई नाई, केथा में नाई घी खाती। भाते में के खात है घी? वाह अम्मा वाह, हमरे साथे इतना नाइंसाफी। बहुत अच्छा, उ कमाई के देत हईन, तो उनके लइके उड़त हऊ, आ हमके नौकरानी बनाए के रखले हऊ। अब हम तनी से घी लेवे चल जाइब त हाथे से छोड़ लेबू हमरे, हमके न खाए देबू। नून, तेल, नमक, पियाज, अचार काट के खाई जात है ना, उ तेले के जगह घिउवे नाहीं खात है, ओका खूब जमत है। आँखी देख ले वहाँ तब देखा। अग भाई, घिउ घिउ आवत हो न अम्मा। चुप रहा, पहिले से ऐसे ही मुँह बनाई लेबू त का लिलाए तोहईं। अच्छा, दा अम्मा पी ली। दा हम पियावत ही ने, अब वहाँ छोड़ दे त तू पीबू ना, हम जानत ही, अपने हाथे पियाऊ। ला। ई देखा, ओकरे मुँहे में खियाई जात बा। खियाला अम्मा, खियाला। आवा द बुढ़ौती देखी ला, उ तोहके केतना खियावेली। मुँह जिन बनवा, केतना पावर होई नाहीं जानता हूँ। इतना पावर होई कि हमार बेटवा अगर आए सोए तोरे बगले, मजबूत रहबू। लेकिन अम्मा नीक लागता। हे पतोहिया, अबे लड़किया उड़किया तै जिन होवाए, पेट फुलाए लेबू त कैसे पढ़ावे जाबू? त और का ना बे, थोड़ी न होए। अबे जिन होवावा, फिगर सिगर तहार खराब होए। एकई के कहि देतई होवावे, कहिए काई ब्याऊ। अब फुलाए फुलाए होवावे। त और का? गंवार छापहिन। अच्छा, उ लड़िका न होवाई, हम लड़िका होवाई। हाँ, ओकर फिगर खराब होइ जाई, हमार फिगर न खराब होई। उ कमात बा त ओकर इतनी इज्जत कइले हऊ। रुक जा। देखी, हाँ, सही बा। वाह, हमार पतोह पीना, पीना बा, दुई घोट और बला। ऐसे अगर रोज घी एक आध चम्मच नाहीं खात, कितना सही रहे, लेकिन नाही, तोहे त अंगुरी पकड़ा के जब मुँहे में ठेला चोंगा लगावा, तब तू पीबू लड़कवन की नाई। कितना तोहार सेवा करीत है। हे दुलहिन, सैलरिये तोहार आवे के रहा, कहिया आए हो? ये दैया भाई लेट होत आटे, अब तक हमें दई देत रहू। अम्मा आए। कहिया आए? अबे तक आए ना आए। चल ना होई बैंकिया में देखे आई ना। हाँ, सही कहा। आई होए त निकाल लेवा जाए। पिए घट सा, घटा घट पी ले। ला सटा सट पिए जुड़ाई जो बा। अरे गाड़ी बांध देबू का? ले ठूस ठूस करे हऊ। धीरे धीरे पियावा। आगी लागा जाई, एक तो पियावत ही, ऊपर से बांध बांध दे हऊ का? हला ला, पी लिहू। हाँ, ऐसे पियावत ही। ला, ला तू पिए रची के। नहीं। हाँ। तार जुठवा पी लेबै क्या? और एकई पतोहिए रे, तोका जूठ खात रहू। कहिए खात रहे रे? इतना तोका मानी थे, तबो ते कर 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 करत रहत है। हाँ। मनई अब हाँ, इतना ओका मानी थे ना, हमें कोरा में बैठाए रहत ही। हाँ, जा बैठ जा। नाही, का करे बैठ जाई? चल, चल, सैलरी निकाले आई। हाँ, चला। जो साड़ी पहिन। अब ताई ने आधा निकाल लू, आधा छोड़ दू। काहे छोड़ देब? माल बैंक से बंद होई गयो, उतना पैसे अटक जाए। निकार के धइ लेवा करबू की? निकार के धइ लू। निकार पिकार धइल पा तो ये टैक्स कटे। उहे कहत है निकार के धइ लू, लेकिन ओका मत दू कोड़िया। ओका का करे देबई? ओका देखाओ जिन ना चोराई ले। चल। चला। दलिये लाल पीना रे दुल्हनिया। नुकसान जिन कर पीना, पावर होए तोका, मजबूत रहबे। अब मारा चिक तू पी ले। ले, ले। तोहार जुठवा पियब त भाव देखे का कहे। नहीं पीत लेबै के रीत। वही दिनवा समोसा छोला खात जात रहे, तोहरे कम नाई खाए रहे। हाँ, माँ। तब? अरे बाप रे बाप, बुढ़िया का आपन जूठ खियावत हिया। हाँ, बढ़िया बूढ़ा, तुहें ऐसे ही चाही। अबहिन का अबहिन पतोह आपन जुठवे खियावत हिया न, तोहरे बुढ़ौतिया में देखा तोहरे साथे काव करेली उ। जात हिया मुँह निकार के खाब। उ त हम तोहार जूठ खाबे करित है, पाई सटकिन दे, लेकिन तू पीबू पावर रहे, पी ले। हाँ, कुल घिये मुँह में सुरका, हाँ, धई दे अब। ऐसे, ऐसे करत अच्छा लागत है। अब हमार दुलहिन लागत हू। अच्छे से का धई दे, पावे न पावे। चल अम्मा चली। चला। हाँ, चोरवा दे, चोरवा दे, दादा। देखिल कहाँ चोरवावेनी। हमरे खातिर जर जाई। अब्बा हम काम नैहरे चल जाई, तबो न जाए दीहे। जाए काहे के दीहे? फ्री के नौकरानी पौले हइन न। के बनाई खियाई इनके लोगन के? उ स्कूले चल जाई। हाँ, चोरवावा, चोरवावा, आवत ही हमहू। हमहू आवत ही, खाम न अब्बे, रुका। हम हो जाती, ढक्कन इतना अरे, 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 कहाँ हो? घिउ चपबू? ओनहु माई कहे रहे कि अच्छे से चोराइ के धइ देहु, त एनहे बिना धइ दिहिन चापै बिदे। काहे अम्मा, हम न खा सकील का? 2000 रुपया में खाली राशन मिले, घिउ नाई। जौन है खटीला दिनवा भर, ओकर ना मेहनत मजूरी होले? बा, मजूरी लेबू का? काहे? मेहरारू का धर्म होत है, काम न करिही? तो वहू धर्म सिखावा। उ सबेरे 9 बजे उठ के जात, संझा 4 बजे लावत है, काम ही करत है ना। धरती पे उहे एक्के मेहरारू हिन कमाए वाली का? और ना केउ कमाए वाला हो? मतलब उ बहरउ करे, घरउ करे? नाही, जे कमात हो बनावत खात ना हो। तू बाऊ, तू का करबू? हम खाली बनाई खेब खाब ने। त खा ना, खाना वा बा, खा तू काहे ना? हाँ, त दा ना घिया डाल के। घिया काहे देई? नैहरे से अपने मंगाइ ला। का वो अपने नैहरे से मंगाए बा का? उ त अपने पैसा के दत हऊ, पैसा तो हऊ के लिए दे दे दा पैसा। 2000 देला ना हमार भतार, हम से मंगा लिया। वही में से घीवो मंगाई, रसनो मंगाई। हाँ, दोनों मंगावा। कोटवा पर से ना मिलत का रसना? ते काम करत ही। हाँ, बोला। 25,000 उ पावत है, ओकर अब कुल जमा कइ देवे करब ओकरे खाता में। 2000 रुपया ओकर निकाल लेब, 2000 तोहार, और जितना सामान आए उतना ही सामान लिया, और 4000 रुपया में देखी का का लिया आई। हाँ, ठीक है, कौनो दिक्कत ना, जौन खा तौन सब खाई। उ घी पिए, त हम खाली दाल पिए। ऐसे भतार गाड़ा हईन, चोरी से खियावत रहे त। दा डिब्बा। कैसन डिब्बा देबई? खबरदार से डिब्बा हाथ जिन लगाऊ। हमरे छोटकी पतोहू बिदई हवई, हम ओका घिउ खियउबे तोहई। खियाला बुढ़ौतिया में कूची तू है ने। अरे कूची त मजबूत रखब तबइन कूची। हाँ। के जान हमई ना तोहइन के कूचई। उ तो समय बताई। समय अच्छे से बताई। जेकरे खातिर मनई कुआं खोदत है ना, उ खुदे पहले कुआं में गिरत। बुलाई देई? हाँ, बोला दा। छोटकी पतोहिया, कुर कुर। लुइहा। हाँ, लुइहा। आए त वहाँ मुँह नोच ले। हाँ। हाँ, ये खाली सोचत हऊ। और का सोचम? देसी घिउ है, गाई क, ओका बिना लिया है, त इनकर मन लपकत है। हमेशा पानी चुअत रहत है मुँहे से इनकरे। एके बाल्टी के टाइम टांग लेवा करना, इसे चुए टपाटप उहिम गिरे। सबेरे सबेरे खाना ना खाए, इदा डिब्बा, जाती खाना खाए। नाही, ना दे। घी न देबू अम्मा? नाही, घिउ तो कतई न दे। वैसे हमरे सर्दी धरे में घिउ चाहत है तो बताऊ, छींक देबे दैया। वही खियाओ तो काहे ना, वही दा हुआ खाए। उ तो खाए भाई, ओकर पेट भर गए। चला हम जाता ही एकर रखाई। इहे चाल बा ना, तो हम जाती अपने नैहरे अब। के पूछे था तो है नैहर, हम जाबू नैहरे। काहे ने पूछा? तब भाई फोन करे बा, तुरंत आई। अरे बाप रे, इनका रड़ुआ भाई आए जाए। काहे नहीं आई? तू चली जाबू त ई कुल के करे? आ देखा कुल छितरावा बाटे खाए खाए। हाँ, यही खातिर त रोका तू हम्मे, ओसे कान करवाऊ तू। जा चली जा। हाँ। चली जा, हम दोनों खुशी से रह लेबे। जा, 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 चली जा। जात है, जात है। हाँ, जा, जा, गोड़वा ना काटे त कहू। हमरे खातिर त खाली गोड़वे काटबू, और ओके भेज देबू अब। कहिए भेजे रहे हो का? अब्बा कहे तुरंते भेज देबू। हाँ, तो जाए, 1 घंटा में चली आवत है, तोहरी के न्याय न्याय। 1 घंटा में जाए के आवे खोई, तो हम जाए के चली आवा। हम जाब तो 2-4 महीना खातिर अपन बनाए खाए। काहे जुटे ले है का पैसवा? झुमका बनवाए तबे लौटबे। हाँ, दिहे हऊ ना। दिहे हऊ ना। नैहर में घिउ त हम तोहे पतोहू ना देबै। देबू के? आय माय रे, आय माय हो रे। बूढ़ा तो देबू किसका? जा हर जइया, उ नोच लेउ हमार नहनई ना, भतार गाड़ऊ, घिउ खा निकरे तोहार जीव। जे खाए घिउ ओकर निकरे जीव, जा। माई नहीं त छोड़ लीन हाथे से, ओइसे ही हर जइया बा भतार गाड़ी। एका कहे रहे कि चोराए के धरू, उड़ारा मारत की धई दीन ही टेबले पे। कायदे से धरे होतिन त न पौतई न। इनका दीदी भई रहथिन, दीदी नहीं जानतिन दीदी के तनिका आई हईन। छोटकी पतोह हमरे घिउ अगर एक्कौ चम्मच निकालू त जाने रहू तू। चिंता जिन कर, यहाँ देंगे 2000 तोहार भतार भेजे ना, जाब 1 किलो 800 रुपये घिउवे लिए के धई देबै और राशन पानी न लिया, तब चापू त समझ में आए। आवा दुलहिन, आवा। मजा आइ गया आज खरीदारी करई में ना। हाँ अम्मा। अम्मा हो, एक ही सोचे थे दीदी के साड़ी तो। मारा तड़ाक से तो मुँह फाड़ जाए दीदी के देही। दीदी इनका देख के जरत रही है, दीदी के साड़ी देही। तो का भाई, एक ठे निकाल के दे दे। पागल हऊ का, दे देबू? एको सस्ती साड़ी ना आई है, कुल 2-2, 3-3 हजार साड़ी यही। उनकर बदा भतार 2000 रुपये लिए भेजत था, उधर में चली। इतना महंगा खरीद लो। तो का करी? तोहई बिदे और अपना बिदे और अपने बिटिया बिदे खरीदे है ना, तो महंगी महंगी ने पहनबू। हमार पतोह ऐसे ऐसे पहने का साड़ी। ई हरियर की देखा तोहरे ऊपर खूब जमे। सावन चलता। हाँ, और तू हमरे बेटवा बिना भूखी रहत हू, त तोहका हरी हरी साड़ी। अम्मा, चुराई नहीं दही, देख के लई ले। देख के का करी? देखई जरा, अपने पतोहू बदे लियाई है। या देखा। ई बहुत अच्छा लागत अम्मा। ना? तहार पसंद बहुत अच्छा लागत। हे पतोहिया, कौनो चीजिया तोरे हम शरीर डाल देत है ना, त तई खिलई लागत है, बड़ी सुंदर है तई। एक है ऊ बा, ओकर जब ले एकदम कलर कलर बीछ के न लेबू, त ई कुल कलर ओकरे पर अच्छा ही नाहीं लगता है। कौन कलर पहिनत है? अरे उहे मैरून सरून, नीली पीली, उहे लेबू तब नीक लागे। करिया मरिया। अब करिया काबर हईन, कौनो साड़ी नीक लागे उनकरे पे। देखा, अरे वाह, ओढ़े रहू, हमें देखा ही मन करत पतोहिया, ऐसे कुछ देर ओढ़े रहू, हम तोका देखी। अरे, ओ दौड़ी आवत हईन। दे, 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 दे। जल्दी धरा। दे, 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 धरी। यार, आई जो। अरे राम रे, कूदी। अरे अम्मा, हमरे खातिर साड़ी लाऊ है? तोहई खातिर के था बिने साड़ी लियाउबई? दे रे छोटकी। हे? ये अम्मा हमरे खातिर लाए हैं। अरे अम्मा। घरे के नौकरानिन बदे साड़ी नाई लियाई थम। अरे अम्मा, बहुत सुंदर लागत बा। एहर दाई दुहू कहत हई। लेब हम। पता है, ई मार साड़ी हवे। तोहई बदे एक्कौ साड़ी नाई लियाई है। दिखाए जिन पैसा है मन बनूर को। हाँ। या देखा कैसन लागता हमरे पतोहिए के ऊपर, जमे कि ना जमे। अरे मोरे माई, इतनी बड़ी बड़ी आँख निकाल के देखत है कि डर लागत है ना जिराए न जाए। लगबू पोकई। हाँ तनी अम्मा, इनका ना दस पैसा जाए के अपन लई ले, नहीं तो घंटा पैसा देबई, नहीं तो। अरे अम्मा, द्या, द्या, अम्मा, द्या। चुप। साड़ी ले ही। साड़ी ले ही। अपने भतारे के पैसा भेज दे, हमसे जाए खरीद ले। हाँ, पतोहू के हमरे सैलरी आए रह गई रहे निकाले, और निकाले या दइया 200, का ताकत है रे? टुकुर टुकुर घुरेर के ताकत है, देखा कि ये बहरोनी के रिया है। हाँ, पहले बात सुने हर, 2000 रुपये निकाले है, 2000 रुपये तो हम देबो, उतना यहाँ दाई चले। घिउ खाबू ना, घिउ खा। हाँ? घिउ खाई ही। करे, जब तोका कहे रहे घिया अच्छे से धई दे, त का करे, ऐसे ही उड़ार के धई दे रहे। हाँ, गरम धरे रहे। खाली हुआ खाई का? गरम धरे रहू। हाँ, फसफसा ला दोनों जने। फसफसही ने। हाँ। कजरा उटा लगा पैसा मंगाई ले, घी खाए खूब। हाँ। मंगाई ले ना, लियावत हूँ तो अलग से दबाई दबाई धरत हूँ। लखू भर जिन, तोहे बिदा नाई है। पेटीकोटवा नाई लिहू का बहिनी? साड़ी तू ले गे रे, खान गए रे, या तो बा। हाँ, सिए सियान कॉटन का। हाँ, पतोह पहिने हे अम्मा, हाँ। सावन चलत बा ना, लवा हमहू तनी पहिन लेब ना। ठीक बा, सेवा लाई ले तई। सेवा लाई ले। हाँ, सेवा एक ठे हम ऐसे धरेन है। हाँ, तब का। हाँ, तोरे एक नाई दर्जन का दर्जन साया बा। ए अम्मा, ई सड़िया दा ना। तोहे के था भी न देई। सड़िया हमने पहिनब का? अच्छा, जो फटाफट टिफिन बनाई दे, एकर काम टाइम होता टे ड्यूटी जाए के। हमें साड़ी देबू तब टिफिन देब, नहीं ना दे। चल रे, हम तोका टिफिन बनाउब, काउ खाबे? जाए दे, हम बैरेस लई खाई। अरे वाह, लागता ना? अखिए फोड़ दे। ताली पीटत हो। सब कन्नी कैसे लवंडियन ताली देथिन। हाँ, हम सोचे ऐसे दे। बैरेस खाई ले। हाँ, खाई ले। हाँ। चाउमीन वाउमीन ले खाई ले अपन। ए अम्मा, ताहू के ले आई। हाँ। चाउमीन। ला चुला रुक पोछ ली। अम्मा हो, ए अम्मा, कई प्लेट लियाई? दुई ठे? हाँ, दू ठे ले आए। हाँ, छोटकी ले आए ना, हमरो खातिर एक ठे ना। हाँ, नहुक ले आए, डाइनिया के। बताई, तोरे बदे ना कुछ ले आओ। अम्मा हो, सोचे थे मुँह से दवाई दे दिए, निपुर जाए। हाँ, सही कहे। बा बूढ़ा, बहुत दुई आँख करत हौ तू। करब ने, ले। दा हमार साड़ी, हम जात है तैयार हो। हाँ, जो। ले, ये ले, जो पेटीकोट ना चाहिए अम्मा। हाँ, जो ले है, जो। दे दू हमार। ओकरे खातिर दुई ठे साड़ी लाऊ, आ हमरे खातिर एको ना लेके आऊ। तो हऊ पैसवा दले है आई। रुका, रुका, अब तोरे बेटवा से बताओ। का जरूरी बे बेटवा के फोन लगावे के रची रची बाते पे? ई रची रची बात काहे जब देखो तब बेटवा, बेटवा, बेटवा। ओ नदी गेड़ू मेहर बसैहन मेहरारू पवादा लड़त हन हमसे हमेशा। काहे ना कौनो बात होई लेस देबू। सही सुनाई, एक्कौ बात नाई जानतू। काहे जानी, लइके उ आल होन त काहे सही? सही। लइके आल होन त उन्हें लेसब। हाँ, तो लइके आई हन 2000 रुपया, ई ला, लगावा। कहा 2000 नाई है, तो यहाँ से 5000 भेजा। लगाई कहा? लगाओ, तैबे करी, रुका। हाँ, लगावा। हेलो, का हो? ई घर में कौन नौटंकी पल्ले हुआ अपने तू? 10,000, 10,000 भेजे। हाँ, तोरे माई के 10,000 रुपया चाहिए महीना। घी खात रहली, वो हाथे से डिब्बा छोड़ लानी है। कहतिन तोर भतार 2000 भेजा ला, 2000 में राशन आवा। हाँ, तो सही कहे, कवन गलत कह देहे? दिनौ रात मारत जात हऊ हमका झोटा नोच नोच, हम का बेटवन के गए कहई? अबे कालई मारू झोटा उपार के हम बेटवा कहे। अरे मोरी माई, बुढ़िया केतना झूठ बोलत है, खाली पतोही बेटवा में आग लगावत है। तोहरे में नेटो खतम हो गेल, नहीं वीडियो कॉल के कब्बे देखाइत बूढ़ा कैसे मुंह बनावत हईन। अरे बेटवा का कही हो, पतोहियन बड़ा मार मारत ही। अरे बुढ़िया झूठ बोलत हिया हो। ई खाली आग लगावत ही, देखा दांत चियारत हिया। देखत हा बेटवा। अरे हमार माई, कैसे हम तुहें समझाई? ऐसा न तू नेट कराए के तब हमरे के वीडियो कॉल के बतियावल करा हमसे। अब ई तोहार माई खाली दांत चियार चियार खाली रोवे के नाटक करत हईन। हाँ, तोहरे माई के मारत ही, तोहर माई छोड़ दिया हम्मे। का माई से बतियबा अपने? अब्बे खाली उ अगिया लगइया हमरे तोहरे बीचे में, और कुछु नहीं करिहे उ। छोटकी खातिर गइनी है, दुई साड़ी लानी है, हमरे खातिर एक्को ना लेके नी, हम ना सावन भूखीला। बेटवा हो, साड़ी नहीं लियाए रहे तो का दिन कुकुरी के नहीं लियाई हो, के पूछे? अरे झूठ बतावा बोलत है। बेटवा, हम ऐसन साड़ी लिए वही हो। अरे झूठे झूठे नाटक करत हन, खाली आग बतावा लगावत बेटवा, हन। बियाह होने हम साड़ी ले गए, आज इनका कुकुरी नहीं है साड़ी ले जाओ। ई खाली आग लगावत हन, इनकर मत सुना। काहे तू ऐसन करत हऊ? अरे मैं बेला नहीं, बेला ना मारे, ना मारे बेटवा। ई खाली झूठ बोलत है बुढ़िया, ई मरी न कीड़ा परी, किरौना परी मरी तो। हाँ, ले। तोरे किरौना परी? मरबू बूढ़ा ना, नहीं तो के पानी नहीं पूछी। ले, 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 बड़ा बेटवा कहत हूँ ना। अब बेटवा कहत रहा, माई तोका कैसे ही मारे सावई दे, तब एका हम मारब। अब मजा आए। अब जब मार बेटवा आए, झोटिला उपा उपा तोहे न रोलत ये वाए त कहू। हाँ, करेजा जुड़ाई तोहार न हम लात खाता। अरे मोरे माई, माँ पतोहिए जात आटे ड्यूटी, फट चली ओका देई टिफिन सिफिन, बहरे खाए चाउमीन फाउमीन, ओकर पेट खराब होए, चलता ही ओका पूड़ी सूड़ी छान के देबई। जा बूढ़ा जा, जा, जैसे बेटा पतोही में आग लगावत हो तू, वैसे तोहरे बुढ़ौती में आग लगी। घबरा मत तू, जौन छोटकी के लेके खूब उड़त हऊ ना, अइहो हउवन, इहो बिना वीडियो कॉल से अब हमसे बतियावे। देखा, इनसे हम बतियबे ना करब अब। जब तक वीडियो कॉल न करिए, तब तक न बतियाइब हम। जौन मन तवन करिहे। जात ही नइहरे, अब कर देख। कहो हे, कहाँ जात हू? आइ गेलू बिलरियन के तरह से रास्ता काटे, जात ही नइहरे अपने। नइहरे अपने जात हू बनाए खियाए के। 1 किलो घी तो चापत हू बनाए। तहूँ 1 किलो भतारे से अपने पैसे मांगे, तहूँ 1 किलो खो गई। हाँ, ना खाइब, हम जात ही अपने नइहरे। काहे नइहरे जाबू? अम्मा से पूछू है का जन नइहरे जाबू? का पूछी अम्मा से, अम्मा का हईन? अच्छा, अम्मा तारा कुछ ना लगती? नहीं, हमार क्यों कुछ ना लगत। हाँ? हाँ। देखू जी, ना तो मार देब उठाई गोजी वहाँ। पिद्दी भर के हम मरबे रे। हम स्कूल में नान नान लड़कियन के मारी थे। अबे का समझू तू? मरबे ते? हाँ, आवा आदमी पिटिन ला, आवा। आवा। हाँ, लाज शरम तो घोर के पी गयल हऊ। हाँ, कमजोर है का तोसी? हाँ, छोट बड़ा के अदब लिहाज हव ना, चार ठे रुपल्ली कमाए लगल हऊ। हाँ, तार बतार 1 करोड़ कमात है का? कमात तो है ये। हाँ। हाँ, जात ही हम नइहरे। कैसे तू नइहरे जाबू? आज तू नइहरे ना जाबू, ना जाए दे। अम्मा के बोलाओ तब जाबू। बोलाओ अम्मा के, देखे का करेंगे अम्मा तोर, बोलाओ। हे अम्मा हो। देखे लू रोक ली है। बैगिया में दा। केस के बैगिया तुहे देई? तार तोहे नइहरे न जब गोड़ हाथ तोड़ के बैठाई देब। अच्छा, तू हमार गोड़ हाथ तोड़ के बैठेबू? त और का करबै? तोहे जाए देब का? काहे न जाब? तोर नौकरानी है का? अरे, हाँ, का आई रे, गई। तुमन के था भी दबा जाता है। जात ही नइहरे अपने। अरे बाप रे बाप, मतलब बैग टांग के नइहरे जाता है। हाँ, उ ले रहे हैं। छीन के धई दे। कैसे तो पूछू, अपने मन खोबू, परबल होबू। हाँ, अपने मन का हम जाती नइहरे, ना रहब यहाँ। देखत हऊ, हमें का से 1 किलो घी खातू। तो तोर का फाटा था, जो नइहरवा जाता है, देखित कितना घी खात है। हाँ, जाब त हिया नइहरे, जा, जाब। जा, जा, देखावा। जाब नइहरे। तू कैसे जाबू, जाबू, तू अपने मन भई हो? हाँ, जाब, हम जा जाब। तू, अगर तू गऊ त हमरे करेजा पे लात धई के जाबू। हाँ, जाब, लात धई के जाब। हाँ, तू आज जाए के देखावा। जाब, मन का कहा था, इसे चाप दे, पार हो जाए। कहो ए, लाज ना लगता है, चार दे उ लाते से। कैसे तू जाबू? गऊ तो जाने रहू। जा, ऐसे देख, ऐसे जा। अरे बाप। देखा तार पतोह कैसे डाँट के गई है। अरे मोरी माई, लाज शरम ई धोई के पी लई गई बा। जा तहू जा मामी जा, आज के बाद लौटू जिन, मर गयन तोहरे ससुरे वाले सब। अइसन पतोह कबहू आँखिन न देखे। अगर लौट के आऊ तो सुधई तेरही मा आऊ, नहीं जिन आऊ। देखत हऊ, इतना अपने मन के भई रही कि डाँकत डूकत करेजा प लात धरत की चली गई। नाई कह सक, मने का लतो दाब देई। हम त कही ऐसे सोई जाबे त इज्जतिये थामे रहे जाए न, लेकिन देखू कैसे अपने मन खोई गई बे। हाँ, डाँक के चली गई, अब तू ही मुँह बनाई बैठी रहा। आज स्कूलवा कैसे जाबू? लेट होइ गवा। सबेरे त महाभारत फान दीन। सबके ना टीवी में लगाई देखे के जरूरत नाई ने। आई जाई हमरे घरे खुदे रोज सबेरे संझा महाभारत होत है। गई बजाई दे। तई ड्यूटी कर आराम से पतोहिए, तोहरे पे कौनो आँच ना आवे पावे। हम तोका बनाई देख कालिस कैसे खियाउम। तई सोई रहबे, उठबे तबे बनाई खियाए, माँ धोई धाई देब। हाँ, अम्मा सही कहत। तब का ना? एक काम करी क्या, नौकर धइ ले, तोहे काम ही न करे। चल, हम बात करब, जाब देखब, अगर केहू रहे बनवाए उनवाए बिदे, एके मेहरारू धइ लेते, दुनो बेला माजे धोए, बनाए खियाए, और हमहू नगद नगद तोका दुनो बेला बनाए खियाए, वो मोटाबे। एकरे टेंशन में तो तई मर गई रहे। हाँ, तो कह दू अब दुबारे अइहीं जी। का करे अब अइहीं? करेजवा चढ़ के गई ना, तो हम उनका बिदा मर गई है। अब अपने बेटवा से कहब, जब हम मर जाब, त एका ना दुआरे आवा जिन दिहे, चाह करियो दे जौने ना आवई। हाँ। हाँ, अगर आए त बताए, आत्मा हमार भटकी ऐसे ऐसे। ई आवई ने हमरे दुआरे। जब हमई मरा समझे तबई न ऐसे चढ़ के गई है। त और का ने? इज्जत रच के समझत सासू का त रुकी होतई। इतना जरूरी रहा लवंडा बुलाए रही क्या कहना हो? डाइनेस। चल, चली अंदर। अम्मा, उठा। का होता ड्यूटी है, एक दिन कटे पैसा। आवा। काली से बनऊ खियाऊ तो है, चिंता जिन करा।